हैं यार, रोशन अली झगड़ा कइ लिहे। कइ तो लिहे हैं यार, का करी, उ इतना महीने, 3-4 महीना होइ गया बनावत, अबहीं 1000 सब्सक्राइब है। जाओ। यार, आओ समझाई तन तू, आओ। नहीं, तू जाओ, जाओ, उतरो, नहीं, जाओ, जाओ। चला जाते यार, हाँ, ऐसे किस्मत। तू ऐसे लहड़ पकड़, हाँ, रहे दो, हमें लड़पक्कड़ रहे, लड़पक्कड़ रहे दे। जा यार। तू चुप रह बस। नहीं यार, रोशन अली झगड़ा कइ लिहे। कइ तो लिहे हैं यार, का करी, उ इतना महीने, 3-4 महीना होइ गया बनावत, अबहीं 1000 सब्सक्राइब है, और इमरनवा जौन है, ओकर अबहीं इतना जल्दी 5000 होइ गया है, तो कही तो ये बुरी मारी, तो मैंने उसका कहा था कि किस्मत के खेल है, किस्मत के खेल है। हाँ, तो किस्मत के खेल है। यार, तू एकदम वो है बात करत हो यार। अरे, सारी किस्मत ना रही तो जैसे ते बजिया के किस्मत हाँ, का बताओ? किस्मत ना रही, हाँ। तो ते जैसे तो हूँ ऐसे वायरल हो जावे तनी घरी में। देखो भाई, वो मेहनत करत है, ये मेहनत ना करत, चाहे जौन मेरे से बनाई वीडियो डाल देते, तो सब जने देखे हैं, हाँ? तू ही बताओ। चाहे मान चाहे ना मान, किस्मत के खेल है रे, उ चल। बा यार, एक ठो वीडियो, तब चलो मान लेते, एक ठो वीडियो शूट करे के रहा, अंधा बन के लाओ, तने प्रैक्टिस कर ली यार। हाँ, तब करो, चलो। और चली तो तुम्हें चाय वाय पियाई दी थन, तो आओ चलो चाय पी लिया जाए। अच्छा कइ ली थन यार शूटिंगिया, चाय चलो अब तुम्हें पियाई दी थन। अब तुम्हें चलो चाय पियाई दी थन। हम पियाई दी थन, चलो ना। ई तोरे लगा पैसा में ना रहा तो तू चाय कैसे पियाई यार? अरे चलो पियाई दी यार। कैसे? तो तोरे लगा कभी ना रुपया रहबे नहीं करा। कहे ना रहन, ई किस्मत के खेल हुआ। तू वो जब अंधा बन के चलत रहे हो, तो 50 रुपया ही पड़ा रहा पीछे तोरे। बे? हाँ, ई किस्मत के खेल हो, देखियो। यार, किस्मत तो, यार, सच में किस्मत से तो बहुत हुआ था यार। हाँ, अब ये समझ में आवा? हाँ यार। ए, ये करके तो हटा यार। अब्बा, बिडौआ चलत रहा, का बात है? बिडौआ नाहीं चलत है, मेहनत करे रहा, 1 साल नाहीं, 2 साल, 2 साल नाहीं, 3 साल में कहियो ना कहियो तो वायरल हुआ जाई मर्दे। हाँ। का करे? हाँ, तोहरे बाप बेटवा मिलके ये वीडियो बनावत मर्दे। अरे, उहे कर, उ इमरनवा जाना तो 5000 होइ गए, 10-15 दिन भर ना है। ITZ09 है चैनल नंबर। अरे भाई। पूरा बढ़त है मर्दे, तू ना बनावे ना पेबू, तू हम तो कहते छोड़ दो। अरे मर्दे, हमारे 1100 होइ गए। अब वह कई दिन से तू बनावत, ओकर बहिन 10-15 दिन भर ना है, ओकर 5000 होइ गए। 2 महीने से। अरे भैया, ऐसन है ना। ऊ कई दिन से बनावत है? वो किस्मत से ओकर भाई है, किस्मत का होत, किस्मत उस्मत कुछ ना होत है। ऊ बताओ कई दिन से बनावत है? उ 20-30 दिन, ओकर 20 दिन भए होई। सुनो बेटा, किस्मत से केहू केहू कुछ ना होत है यार। अरे भैया, केहू केहू किस्मत लग जात है, मानो बतिया। किस्मत से ना, मेहनत करत हो, बहुत ज्यादा मेहनत करत है। तो मेहनत तो सबे करत है बाबू, बहुत ज्यादा। वीडियो शूट करत है, 1 घंटा, 2 घंटा एडिट करत है, एक एक वीडियो शूट। अरे वो किस्मत से ओकर होइ गया है, किस्मत माने मनते ना हो। किस्मत से कुछ ना हो, तो मेहनत के फल कुल दियत है। अच्छा ठीक है, कब्बो ना कब्बो किस्मत होई। किस्मत से कुछ ना होता। अच्छा तू जाओ यार, यहीं से निकरो, जाओ, मूड ना खराब करो, चलो निकरो। यार, मूड खराब। नहीं तू जाओ, हमरे टेम्पो से हटो, हमार दिमाग डिस्टर्ब करत हो, जाओ, जाओ भागो, जाओ। नहीं तू जाओ, जाओ उतरो, नहीं जाओ, जाओ। हाँ, किस्मत। हाँ, रहे दो, हमें लड़पक्कड़ रहे, लड़पक्कड़ रहे दे। तू चुप रह बस। हाँ यार। रोशन अली भाई, बताओ रे, ना समझ में आवत रहा तो रे। ना आवत रहा, चलो मान गए ना। चलो चाय पिया लाई। चलो चली थनी यार, का करी, चलो पहले उनसे माफी वाफी, ओ आउ गए यार। और हम देखो भैया, किस्मत से कुछ हुआ था, कुछ मेहनत से हुआ था। मेहनत करो, किस्मत साथ दी। और शबनम रेहान फनी चैनल का सब्सक्राइब करो, लाइक करो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। और एक बीच एक और चैनल है, ITZ Zubair 09। और मेरा भी एक चैनल है, अशरफ चौधरी 7869, वो भी सब्सक्राइब कर दीजिए। शबनम रेहान फनी। अशरफ चौधरी 7869, इसको सब्सक्राइब जाके कर दो, ज्यादा ज्यादा प्यार दो। लाइक करो, सब्सक्राइब करो। और वीडियो